बप्पो दिमाग खराब कइ दिन। अब इनका घर ना जानी, ना दुआर जानी, फोटो थमाई दिन, फोटो से कहाँ कहाँ इनका हम हेरी। लेकिन एक सेकंड। एक जने सरसैया में देखात तो है, चलित है इनसे पूछित है, अगर बताए दिन तब तो चला जाओ, नहीं पक्का घरे लौट जाबे। तब्बे लड़का कहन रहा कि महन लाए के खर के दवाई मार दे, लेकिन नाई मारिस। देखो, एत्तत एत्तत घास होई गए। ए चाचा! हाँ भैया। अरे तनी बस सुनते हो, काम रहा। अरे का भैया, बताओ। अरे चाचा, तनी बहिरवा निकरि आउते हो। अच्छा अच्छा, ठीक है भैया, आई है। बताओ भैया, किस काम रहा? अरे चाचा, तनी ये नहीं बताए देते हो, इनके घरे जाए के रहा। हाँ हाँ भैया, इनका हम जानित है, चलो बताई दे। अरे चाचा, बताए दियो तब तो ठीक है, चलो। लेकिन एक सेकंड। बैठो चाचा। अभी मजा आएगा ना भिड़ू। रोक दो भैया, रोक दो। आओ। आई जाओगे का? भैया, वह दे। अबे ये नहीं हुए। भैया, तुम्हें मिलवाए घर, अब हम जाएंगे, हाँ?